हेलो, हाँ नमस्ते मैडम, हम बनवारी बोलत हई, मोटका जिज्जी का मनसेधू, इनके बेहा भतार। हाँ, परेशानी यह है मैडम जी, मोबाइलिया में हमरे नेटवर्क कबो कबो यसके आवा जात है कि जैसे कौनो मेहरारू के मनसेधू जब आवा जा घर तोहरे आए, कबो मन कहे आए, मन कहे चला जाए। और नेटवर्कवा तो जौन तौन हइये बा, इंटरनेट नहीं ठीक से चलते ससुर के का है। जैसे हम जौन है यूट्यूब पे मोटका जिज्जी लगाई थी, तैसे गोल गोल कहीं का वहाँ पे घूमे लागत है। हमरे समझ में ना आवत, एके कोनो हल, एके कोनो उपाय हुआ तो बतावा जाए मैडम जी। और कुछ लगाई थी तो ससुर झकझकाए के चला जैसे इंजन, लेकिन जैसे मोटका जिज्जी लगाई थी तैसे बैठ जात घच से। कुछ समझे में ना आवत मैडम जी, कौनो उपाय बतावा जाए। एक तो मोट की मेहरारू मिली है, वोका हम BMW कही थी तो सबही जानत कि हमें ब्याह में BMW मिली है, और BMW के मतलब हम जानी थी, ओका हमरे मलकिन जनबे ना करती। BMW के मतलब होत है बहुत मोटी वाइफ। अब उनका ना कही तो उनका कही कि हमें ब्याह में BMW मिली है, उन्हों खुश हुआ थी। और एक ठी भगवान पागल बेटवा देहे हैं, ओका हम का बताई, उ तो हमें गिरस्ती में आग लगाई दिया। दुनो प्राणी के बीचे में उ झगड़ा करवावत है कि हम का बताई मैडम जी। कौनो उपाय बतावें कि हमार मोबाइल बढ़िया से चले लागे, नहीं अब हमार बेटवनो आई जी। वाह मैडम जी, जौनी चीज के डर रही उहे आए, आइ गए लुलना। जब देखा तब हरदम मेहरी वेहरी हीला करत है, ऐसे सुगत खड़ा ना हो जात। रखा मैडम जी, बाद में बात करबे आपसे। जतना आग मूते के बा तोहका ना बापू, उतना आग तू मूत लिया। अबही अम्मा ना जानती, अम्मा कोठरी मा आपन कौनो काम करती हैं, ठीक है? और ज्यादा तीन पाँच करबा तो फिर अब्बे उनका गोहराउब तो अब्बे तोहर भदरे उतार लेइहैं। हाँ, जौन तू हियाँ आड़े आड़े में मेहरारू से बतलात है, बताओ कैसे बतलात रहा? के हुए मौसी से बतलात रहा है ना? हैं? मौसी से बतलाते हैं ना? बलाई, बलाई अम्मा का, बलाई। आइ गया तू हमरे जीव का काल, आग लगावे हमरे दुई परानी के बीचे मा। रह जा, अब्बे डंडा लाई तो बताई, अब्बे मारा पाँच फट्टा पिछवा तोहरे, बस तू हो जाबा सही। हाँ। हे अम्मा हे, गोहार लागा, जल्दी से आवा, देखा ये जौन बाटे बही केहू दूसरी मेहरारू से बतलात हैं, देखा कहूँ ललकी मौसी से तो ना बतलात हैं। अरे जल्दी आवा, आवा, इनके भतरा उतारा जाए दुनू जने, आवा। तोहरे सबके मारा सुख से मरऊ के न मिले कि हाँ मोटका जिज्जी मर जाए। हाँ, बताओ, भात और साग खात रहन हम और सुख से खाए न पाए तोहरे दुनू जने के मारा। और काऊ नाग लगाए है दुनू जने, गाँव भरे में गोहार लाग है, हैं? रुका अब्बे बताई थी, सब तोहरे इन्हीं कलुआ के बाबू जाती हुआ था, हम जानते, अब्बे बताए तोहरे कलुआ बाबू। रुका आई गए, नीचे आई तो बताई तोहर जौन तू हुआ गा है, धान में खटिया बिछाए के और फोन पे मटर गश्ती करता है, तो बताए तो रुक जा। का है कलुआ बाबू है, बतावा, दुख दहरक बाप हो गया, और तोहरे सहूर न हुई, जब देखा तब जौन है बेटवा से लड़ा करत है, बताओ, कहाँ के जाए बेचारा वो है? तोहरे पीछे लाग रहा था, तू ओकरे पीछे लाग रहा था, कौन जरूरत रहा था हरदम कि खटिया लाग बिछा ले धाने में, तो के वहीं बतला जौन बाटे, के वो दूसरे से बतलात होगा कोनो भतार काटी से, हम जाने तो है ये ना, हैं? बताई थी अब बता, कलुआ तै बता, तै बता, कैसे बतलात रहे तोरा, बता, बता। बताई अम्मा, हम आयन तो ये बड़े आराम से खटिया पे गोड़े पे गोड़ धइ के बतलात रहे हैं और जान परे कि जौन बाटे ललका मौसी से बतलात हैं, लेकिन जैसे ये हमका देखिन तैसे काई कैसे मैडम मैडम कहि के बतलाए लागे। जान पड़ता है कि इसे कोनो कस्टमर केयर वाली से बतलात हैं अम्मा। हाँ। हाँ, कस्टमर केयर वाली से? कस्टमर केयर तो शुद्ध हिंदी में बतलात ही और अपने सब अवधी में बतलाई थी, तो कैसे उनसे समझत है, हमरे समझ में ना आया। हमें लागत है दाल में कुछ करिया है भाई, और चाहे पूरी पूरी दरिये बर के भुट्टा होइए हो, करिया होइए हो, कुछ बात यहाँ जरूर। अब बताई थी कलुआ बाबू तोहार, हमें लागत है तू ललका से बतलात होबा, हमरे बहनिया से। हाँ, तब जब हम साग भात खाए बैठी थी तो तू मोबाइल लेके बहरे भाग जावा था और यही धाने में खटिया बिछाई के और यही मटर गश्ती करा था। आए जौन बा खूब गलछर्रा उड़ावा था सब ही। अब बताई तोहार, ला मोबाइल देखी तो, ला तो। मोटकी, मोटकी, काहे दिया यह का? ई हमरे तोहरे बीचे में आग लगावत है। जनती ना, ई बहुत बड़ा आग लगौना बा जौन बाटे। जानती है, ऐसे ही अपने मौसी ललका और जौन बा अपने मौसी के बीचे में जौन बा झगड़ा लड़ा दे रहा है। उनसे बता दे रहा है कि ये जौन है चुप्पे से गए रही मेला देखे और मेला वाला देखे ना गई रही। तू जनती ना है, एकरी बात के विश्वास न करा। हम कस्टमर केयर वाली से बतलात रहन है और बहुत नीक पढ़ी लिखी मेहरारू रही ही, सुंदर रही, पातर गोरहर के रही ही। जानू, वैसे मुँह लेलू ना बतलाइत। हाँ। भगवती काटो, सुंदर रही, पातर रही, गोरहर रही। अरे हाँ, सब कुछ वही मोबाइल पे देख लिया, काहे से वीडियो कॉलिंग पे तू बतलात रहा है ना, जो लोग के लंबाई चौड़ाई गुड़े ऊंचाई सब देख लिया तू। हैं? बतावा ले राम के माजी, आने के मेहरारू पाए जा सबही, तो गुड़ चूटा होई जात है सबही। वही मैडम चपका रहा बा जौन बा। अब हम ये देखा था, साग भात खाए के गुजारा करी थी, आए, उ ना देख जा तू उसे जौन बा। तब वो कहा था, "मोटका तू खूब मोटा गयो, ब्याहे पहले कैसे रहू, अब कैसे होई गयो?" हाँ, साइकिल बनाए मार तू। अरे, हमार दुश्मन, साइकिल हमारे का बनी बा, हम तो चार चक्का पे बैठे, चार चक्का पे। मोटकऊ नहीं के, चार चक्का बैठे, चार चक्का बैठबू तू? चार चक्का बैठा ली जइहाँ, एक बार उठी रहे, एक बार धंसी रहे। अरे हाँ, ओकर नाम न लियो, ओकर लोगो करबे जौन बा, तो हमहू और हमार सड़वाइन बैठे, और तू का ना बैठाऊ, ठीक है, जानियो कि ना है? अब कहूँ पता लागे बेचारी आवत हुए और सुन लिए कि तू सब इतनी बुराई करत हो, तो ओके बेचारी के तो करेजवा फाटी जे, आए? ए बाबू, हे सुना, कैसे कहा तू कि अम्मा हम हमार सड़वाइन बैठे? ना, अम्मा हम और हमार अम्मा बैठी हैं, हमार मेहरारू बैठे। तोहरे और तोहरे सड़वाइनी का घर से निकाल दिए, कह दिए, "जा, दोनों जने वहीं सरिया में रहा, चाहे टिबली पर रहा, लेकिन यहाँ देखाई ना पड़ा।" सरऊ नहीं के, टिबली पर रहा, सरिया पर रहा। अरे, टिबलियो हमारा है और घरो हमारा आटे, सब कुछ हमारा। ज्यादा तीन पाँच करबा तो का राख लियब, तोहे सबका निकाल दियब। हाँ, जाने, आवत हुए हमार सड़वाइन, हमका इंतजार करत हई। और हाँ, वही से बतलात रहन, का कइ लिया बा दोनों जने, हाँ। आवा, आवा ललका, आवा। अरे बड़ी सज धज के आई है बहिनी। आए, अरे मंगलसूत्र पहिन लेहे होते हो, और हथवा में चूड़ियो पहिन लेहे होते हो, उंगलिया में गड़वा में बिछिया पहिन लेहे होते हो, और गड़वा में पायल पहिन लेहे होते हो। ये सब छुच्छे हाथे कहाँ चली आयो बहिनी? मुड़ो ना ढाँक्यो तू। आई है अपनी दीदी के जिंदगी में आग लगावे। हैं, बतार काटा तोहे हमरे घर मिला रहा है। हैं, तू अपने जीजे के फांसे, हाँ? अब बताए तो है, हैं? करे कल्लुआ, तोर मौसी सही कहती हैं। पूरे में तू जौन बाटे आग लगावत है सबके बीचे में, बिना जाने सुने बिना कह दिया था। अब बताएं हम तोहार, तोहरी जाति हम बहुत लड़ेन तोहरे बाबू से, लेकिन अब हम तोहे न छोड़ब। अब हम तोहे मारत, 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 मारत मारब पाँच फट्टा। नाहीं अम्मा, ऐसा ना है ना, जौन बाय, ठीक है, मान लिया हम आज गलत कहन जौन बाय, आज ना पूरी बात सुनन और कह देहन, लेकिन और जौन रोज आए के हियाँ खटिया बिछाए के परा रहत है, तो वो कैसे बतलात है, वका ना पूछबू? कुछ ना पूछब अब हम, अब हमका सब पता चल गया बाटे कि जौन हमरे घर में झगड़ा होत रही, सब तोहरे जाति होत रही, जानता है, लेकिन अब हम ऐसा ना करबे। ललका जिज्जी हमार बहिनी हुई, और तोहार पापा तो भाई हमार स्वामी नारायण होबे करे जौन है। हैं, ते अब ऐसा ना केस करबो ते, तोहरी जाति घरे में बहुत झगड़ा होत है, अपनो खिया होत है, और उन्हें तोहरे मौसी खिया होत है। अब ऐसा ना किहा ठीक है, लेकिन कलुआ बाबू, और बाकी दिन जौन तू खटिया बिछाए के आवत रहा, हियाँ पहुड़ के बतलात रहा, वो कैसे बतलात रहा? अरे भाग्यवान, अब तो हमार पीछा छोड़ दिया। अब मोबाइल जब से लेहे ही, तब से ही ठीक से चलती ना है ना। आए, एका मोबाइल काव ले लेहन, हमें लागत बा कि हम तोहरे तय सबत ले आवा ही। अरे, जब एका कुछ चलाई थी, तो हम जौन है गोल गोल घूमे लागत है, तो जब गोल गोल घूमत है, तो हम कस्टमर केयर के लगे लगाई थी, तो ज्यादातर इन्हीं लेडीजें मिलत थी, तो उन्हीं से हम बताए दी थी हाल। कौन हाल बतावत है, हैं? कौन हाल बतावत है? मोबाइल के हाल बतावत है कि अपने दिल के हाल बतावत है, हैं? हम खूब नीक से जानी थी। हाँ, एक दिन के बात है तो है जा, जौन बाटे, लेकिन तू रोज रोज बतलात है, ये चीज में हम मनसेधू के विश्वास बिल्कुल ना करबे। कोई नाकी बरोबर पानी में बूड़ के कसम खाए, तब्बो हम मर्द के भरोसा कहीं ना सकी, ते का जान लिया। मर्द जौन है, वो मेहरारू के नाव पे जौन बा, वो है। ऊ काव रे, ऊ काव है मर्द मेहरारू के नाव पे? क्यों नहीं समझ लिया, काव कही हम? लावा फोन, लावा, हमो बतला, देखी तो, तोहार मैडम का बतलात है हमसे, दिया फोन, दिया। हाँ, हाँ, लिया फोन, लिया, बतला लिया अपने मन के, अपने दिल के भड़ास उतार लिया, उतार लिया जितना भड़ास निकाल पाओ, लिया। हेलो, हाँ, मोटका जिज्जी बोलत हई, तू के बोलते हा? Customer care? तो तू ही रोज हमरे मनसेधुआ से बतलाती हो? हैं? का कहू, रोज ना बतलाती? नहीं, आज बतलात रही है। का कहा था, हम जब से मोबाइल ले ही, तब से मोबाइल हमारे गड़बड़ चलत है। और जब मोटका जिज्जी देखी थी, तो गोल गोल कहीं का में चक्कर काटत है, चक्कर वक्कर ना काटत, ये सब तोहार चक्कर आए, तू उनका अपने चक्कर में फंसाए हा। जब से तोहे चक्कर में फंसा है, 1 रुपया देते ना हमका, सगरो रुपया तोहरे पीछे गर्दा कई डालत बा हमार मनसेधू, छोड़ दिया वह का। और नहीं तो आउब तोहरे घरे तो उचार लिया तोहार झोंटवा हम, पकड़ के झोंटवा तोहे, और मारत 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 तोहे छट्ठी के दो दिया देवा देब। हाँ, हमरे मनसेधू से दूर रहू। हाँ, बेचारा एक तो वैसे दूबर पातर बाटे, ओका तू मरबू और ओके चूक के खून जौन बाटे, मरबू एकदम से वही के पुतैया कि फूंक दी तो उड़ जाए। हम तो मोटाई गए, लेकिन उ दुबरा चला जात बाटे। और मोबाइल वोबाइल एका हम फोड़ फाड़ डालब। हाँ, एकसे सबसे दूर रहा तू। आज के बाद ये फोन लगइहैं तो तू ना उठाइयो, और तू फोन लगउबू तो हम इनका उठावे ना देब। हाँ, सुने कलुआ बाबू, तो हम बता दे है, वो फोन ना करे और ना तू फोन किहा, और ज्यादा तीन पाँच करबा तो मोबाइल हम धर लेबे, ना देबे, अपने लगे धरे रहबे। हाँ, यही से हम मोटका जिज्जी के वीडियो बनउबे और पूरे हम हिंदुस्तान में फेमस हो जाबे। हाँ। मोटका जिज्जी, सब कुछ तो ठीक है, लेकिन तू एक बतिया नाय कहतू, आखिर में भुलाए जात हू। ओहू का कह दीन करा बहिनी, हमरे सबसे ना ठिकात, जतना तोहरे मुँह से नीक लागत है, उतना हमरे सबके मुँह से ना नीक लागत बहिनी। का हुआ ललकी, आ यस कौन बात है बहिनी कि भला मोटका जिज्जी भुलाए जाए? आ यस तो होइ ना सकत कि मोटका जिज्जी कौनो बात भुला जाए। जितना हमें भड़ास निकारे का रहत है, हम सबरो भड़ास कलुआ के बाबू के ऊपर निकार दिए थे। तब तो वह ना मोटाते, और हम मोटाए रही बढ़िया, मोटका जिज्जी भई रही। हाँ, कौन बात है बहिनी लल्लो भुलाए गए हम, बतावा तो तनकी। अरे वो है मोटका जिज्जी, चैनलवा के बारे में तो तू कुछ बतौबे ना करती, जौन सब देखत हैं चैनलवा अपन व्यूअर्स, उन लोग बारे में कुछ बताए दिया। ना, अबकी हम ना बताउब, अबकी तू ही बता दिया। और जल्दी से जौन बा विदा लिया, अबहीं दूसरो वीडियो बनावे बा, अबहीं नेवता पर ना पहुँच पाएन, असकरनपुर से नेवता आवा रहा है, अबहीं पहुँच ना पाएन भाई। नुकतिया वो जौन बाटे बहुत याद देवावत है, और नुकतिया हम का बताई। हाय नुकती, जल्दी से बोला, जल्दी से बोला, आवा चली। नुकती नुकती के है, और कहियो चलती ना है, जइहे तोहर ये छठिहे जौन कलुआ के बाबू, और या तो तोहर बूढ़ा, तो वही दिन कहबू कि चला, चला हो देखना, हाँ, भागा, भागा, भागा यहाँ से, चला हो ललकी, तो वही दिन भागत भागत असकरनपुर पहुँचबू, तो फिर वही नेवता में घुसक जाबू, जाबू बिना नेवता के खाबू तू, हाँ, जानी थी हम। जितना भी सबही बहिनी दीदी हैं, और जितना भी सबही भौजी भौजाई हैं, बुआ मौसी मामी चाची, हाँ, जितना भी सबही काका फुआ फूफा मौसा हैं, सबही अपन प्यार ऐसे देत रहा मोटका जिज्जी का। और अंबिका कार्टून चैनल का सब्सक्राइब कर लिया और बेल आइकन का ऑल पे कर लिया, ताकि हमें सब जो नई नई वीडियो मजेदार कहानी बनाई, वो आप सबके चैनल तक पहुँच जावा करे। हाँ, नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।